लगाए देती बेचारा, छूटबो न करते हल्दी। का रे कनियवा, का? जब देखा तब कहूँ लुगा समेटत रहबे, कहूँ कुछ करत रहबे, घूमत रहबे, आज झोंटा काहे खोलले बाड़ी? अच्छा, ये बतावा, झोंटा खुलले रहेला का? दुआर मुहार गंधाता, दिन डूब गई। कब दिया बाती होई, कब लइका बिठाई लावत हम से खेते से। मेरे का आवत आई है, बड़ा दुकान खींच ले जाता हर धोतिया। खेते से लइका आवत होई, काम करके कब खाना वाना बनाई। No, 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 no. गोड़े से चल जा, चल जा, खाना बना। हो गई। मत रही झोंटी ये निकल, मत तोड़ लगाए दे पानी, हाँ? पड़ जाए, हमें तो धोती फोती समझो। बार दे, आई हो बार, गए। बार के दिखा। आज जब देखा तब देखा तो वह देखा तो वह। इहे नौटंकी करत रहे। अच्छा हो, संझा हो गई तो भाई दुआर मुहार गंधा तो ये बर्तन माजे के पड़ल बा। अब चल उठा के धर। मार में ना टूट जाई गोड़ तो। No, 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 no. निकाल। का भा? देख अपना माई, देखा था, का काम करत बाटी। अरे बबुआ, संझा हो गल, दुआर मुहार गंधाता कुल। और संझा हो गल, तोहनी का खाना पीना कब बन? जाके देख, तबे जूठ बर्तन बा, माजे के बा, धोए के बा, चौका बर्तन सब पूछे से कुल करी का? लुगरी ले अरे तो माई सही कहत बाटे, काहे करत ना यहू? काई देवा करा? पानी के मौसम खराब बाटे है, कपड़ा हटावत रहे। अब खाना वाना तब से के बरबराई लागी हमका। अरे महतारी, यह रज कहतन बरबराई दिहेस त सुन लेबा करा। महतारी, महतारी ये रहा भाई। समझा दिए एकरा के ठीक से। तो तोहरे महतारी है, हमरे दर्द होबे करे, तुम तो दूसरे घरे से आई हो तो कितना दर्द तोहरे होए, हम हाँ, तो हम ऐसे में का कहत रहा थी ने, चौबीसों घंटा बरबरात रहा थी। अपन जान ना देखिए, हमारे देखिए सास। ये बतावा, अच्छे सलाह देत होई कि नहीं? हाँ? का अच्छा सलाह देत ही ने? अब समझाते हैं, समझा रहा तब बरबरात रहा थी ने। समझा, समझा उनका लेके समझा दे माई, तू जा, हम इनका समझा के लेके आवत ही ने। कादे से रहा करा। कादे से तो बाटी है, इनका ना देख लेबा। अरे तो का ले जाती हमेशा, हमेशा ऐसे हिले हिले हमका हमेशा रोबाते रहत 24 घंटा ही। इतना करत रहत तब कि बिटिया का बैठा रही है। महतारी यहीन, महतारी यहीन, बाप अहिन कहत हैं सही सलाह दे, तोहरे महतारी कहत हैं सही समझावत होई ही। इन्हें कहत होई जा नैहर गुजार दे, ससुरवा गुजार दे। महतारी ऐसे नहीं बाटी, समझा? नहीं, अपने महतारी सब बखान करत हैं, जानू। समझा ना, आज चली जाइत हम। अपने महतारी सब बखान करत, चला। इनका समझा रहे, हम बता देत बाटी अब। हाँ, चला पहले तुम्हारे। 24 घंटा बरबरात रही। या? अरे, त निके निकलिए बरबरात हैं, तो होगा कहत हैं। या बैठी तही लगा ए बबुआ, अच्छा से समझाए, कोई समझा दे, हाँ, माई समझाए दे। रही वहीं जाए दे। माई तू बोल, घबड़ो मत, माई तू मत बोला कर, हम समझाए दे। तोरा का दुल्हन लिया, जाए दे। जाए, जाए, दूसरे घर है, ना समझत बाटा, कुछ दिन रहे, समझ गया। समझावला से ना माने, रही तो राख, आ नहीं तो कह के जा। तोहरे बतिया के का बहुत बुरा लगता ही होई। ना करी, हम लेके मकान बाटी में बैठे बैठे। एकर महतारी समझौते ही ने, तो एकदम समझ ही जाता है, लेकिन एकर हमार ये दुबरा तोर मुँह देखा तनी, ये बबुआ, खाली तोर मुँह देखा तनी, और तो ई पतोह से मन पाक गइल बा। जाए रे, हल्ला मचाए, गाँव देश अपने से एक ऊपर हंसी। हाँ, यही खातिर तो बचाओ तनी, ये बाबू, हाँ। इहो चिल्लाए, बड़ा बचावत बाटू ज्यादा चिल्लाए। ले ले डंडा दौड़ावत हूँ, बचावत बाटू बड़ा रसी गलती थी। अच्छा, महतारी तोहार कहा था निकाल डंडा मार दे, थोड़ी संतोष रहत हो। ए बबुआ, बेटी रहत तब न तरस महतारी, समझती, पतोह महतारी तो रहू वही। आन घर के बेटी का सासू के दरद समझी, हमार लइका नीक बाटे, हमार बबुआ समझी। हाँ, तो लड़कियों खातिर महू आई बाटी, समझू? तू का समझ तू ये बात? लड़िकवा के लाए अभी रहे थे, तक महतारी संझा हो गई, महतारी समझ के रहा ने। पड़ल बाटे, हमार लइका भुखाई लाए बा। मुँह बंद कर ले। एक लोटा पनियो ना पूछा, चाह के जून होई गा। अब मुँह बंद कर खा ने। अच्छा, जा चाय बना। रहे ए माई, अब माफ कइ दे, अब कह रही ने, तो इनका कहत है न, अगर कुछ तोहका सताई, तो इनका मार खदेड़ दे। अच्छा, जाए दे बबुआ, माफ कइ देता हूँ। हाँ, और ज्यादा बोला जिन करा। ठीक बा, ना बोलब। तोहूँ शुगर के मरीज हू, ब्लड प्रेशर हाई हुई जाए। अरे, हमार तो हाई हुई जाए, मर गए जे करत हो, जैसे करत हो, तब हमार जन्म बन जात। भगवान का जाने कहिया तोहका दुइ रोटी से मतलब बने? हाँ बबुआ, दुइ रोटी मिले तो बाकी चाहते बानी। कहतन कि हमार बनी बनाइल गृहस्थी बिगड़ो मत। जाए दे, जाए दे। अच्छा, अब बात खत्म करा जा। अब खत्म बोल भाई, का तू का बीच में बोलू बा? हम चुप है, तब बोल था के पता का का कही जावत। अब चुप हो जा, जा बस। चुप रह, जाए। हाँ, चुप हाँ भाई, अब चुप है। जात ही हम खेते के, खेत देख। जा बाबू, जा। हे भगवान, आई हो दादा, चली देखी हमार पतोहिया का करत, गेबे त बहुत समझाउनी है। कुछ खाट खुट नइखे, ओकर खाना वाना नइखे बनत का। लागत है आजो उपवास करवाए, हमार लइका भूखे सुत गया सा। ए कनिया, का करत है रे? अरे, का है? खाना वाना कब बनेबे रे? दिया बारह में बाती बार बार चुकाई नहीं। No, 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 no. के बैठा बाड़ी। खाना बने रे? हाँ? करे खाना भी तू बोले तो कौन सा आवा तो सब काम करके कब खाए सरे? ना बनो, का बड़ी ना बनो, नालायक जा, जा, बना, जा, ना बनो, जा। निकल घर में से, निकल, चल, भाग। निकल तो जाबे कर, हम तो कोई से निकल थोड़ा घर, समझू कि आई ना रह तो अच्छा, निकल के ना, चल, चल, खाना बना। जा, खाना बना, खाना बना, चल। ना बनाओ। चल, खाना बना, चल। ना बनाओ, हटा। हम तो घर हमें निकल जाओ खुदे, कब बैठ के से ना रह, खुदे। जा, कहीं दे, बुढ़ा दे, हम काम चौसौ घंटा। चल, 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 चल। ना, जा। No, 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 no. ओ राम, अरे मोर बपाई, अइसन ही लायक जनमल पतोह मिलल बिया, ए दादा, एकरा से त हमार मन पागल हो गइल बा। जाए तब कले गई, जाए, हमार जीव छुटल, चल तनी अपना लइका के दूसर बियाह कर दे। ई अगुआवे हौ गाँव बुढ़वा सब करवौलस। हाँ, माई। ए बबुआ, हाँ। खाना वाना भी ना बनावत रहली, अन्हियार हो गइल, कहनी के हमार लइका आवत है भुखाई। हाँ। काम वाम कई के, आ देखा तनी कि वैसे सुतल बिया, फेर का बेला हो गइल बा। त कहाँ गई? खाना बनायो कहनी त हो भाग गइल बेग ओग उठाई के। जाए दे बबुआ, रह दे दूसर बियाह कमाई त ज्यादा कुछ बोले त नाई? ना रे बबुआ, खाली हुआ खाना बनावला खातिर कहले रहली। मारे और इतना डंडा से? नाही, नहीं कि मरले एक डंडा खाली चुतरा पर मार। का करिए बबुआ, गुस्सा लग गई। अरे भाग, भाग गई। देखते, हाँ, भाग गई। कहाँ गई हो? यार, देखने ये डगरवा थे कि जात रही चक्रोटवा। त लौटाऊ नाई? अब वो हमरा से लौटी। त का करी, जाई लौटावई? अब जैसे तहर समझ में आए। जाए लौटाए आई, नहीं तने गौना दे सोम हल्ला मचावत जाए, बड़ी बेइज्जती हो। अच्छा, जा बाबू, जा। जानू, ठीक है, सास बड़ी आपन से इज्जतदार मनई है। हाँ, हाँ। अगर वो हल्ला मचा के, आजकल मेहरारू ये बबुआ, हमारा दिमाग काम नहीं करत रे। अगर मेहरारू पूछी रास्ता में, "के रे दुल्हनिया बेगिया ले कहाँ भागी जात है?" बतावत जाए, हमार ससुर मार। जो, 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 हम तो बड़ी भारी बेइज्जती हो, जो बाबू, हमार जो, जो। अरे हाँ, एकदम उबिया गई बाप रे। हमेशा बर, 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 बर। अरे सुनो, सुनो, कहाँ भागी जात हो तू? का है? कहाँ जात हो, ई बतावा। हम तोहरे घरे ना रहब बस। काहे ना रहबू? वैसे ना रहबै। अरे महतारी बाप है ना, अच्छा खराबी भी देना कहीं का? हमेशा हमके बड़बड़ाते रहत। अरे बड़बड़ाते रहत इन ते सुन नहीं सकतू का? या तो उनका निकाल घर से तो हम ना रहब बस। ये बतिये बे। तबे का तोहरे में कमी बने। हाँ, ना। सुने क्षमता बा नहीं। हम जाबे फिर हम तुम्हारे घरे लौट के। नहीं, नहीं। ये मारा कथा बा। लागे के देवता ना, कायदे से नाई मन। समझ में आवत बे? तो कायदे से रहबे कि नहीं? चल, चल घरे। चल, फिर, चल, चल। दिमाग खराब कइ देहे बाटे। जब हो तबही बैग उठाए के भागा। भाग जाई। चले हमार गाँव देश में बेइज्जती करा। चल, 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 चल। चल ना, पीठ पर देबे। चल। चल। हो तबही भाग। चल। दिमाग खराब कर ले, जब हो तबे बैगे सहारा ले ही। जब आई ना आई, तब आई बैग उठा के भाग जा भाई। ए भाई, मरता के लेके आई। अरे ए बबुआ, हाँ? इतना काहे मार देले बाड़े रे? केला के पेड़े उखाड़ लिए बाड़े रे। ज्यादा बोला मत। जा दे, जा दे, मार मत मार, जा रे, अब कायदे से रहे। जा दे बच्ची, ओ खाए हमार रानी, बात तो यार। ये पानी वानी घर के चल, चल, बैग अंदर ले जा। चला, चला। बात सारे हमार बच्ची। पता नहीं बा, मैं अच्छे खाने के लिए कहबे करी।